इतना बड़ा बड़ा, 10 रुपये में दुई समोसा दे और प्लेट भर दे। अच्छा, 10 रुपये में दे दो समोसा। 10 रुपये। लेबर समोसा का नाम है। अच्छा, लेबर चौराहा के बगल दुई दुकान है, लेबर समोसा। लहसुन बेचबे कर दो। हाँ, उतना बड़ा बड़ा। अच्छा, अच्छा। समोसा दे दे। हाँ, हाँ। जाना था, बहुत काम करे हैं ना, जैसे 7-8 बजे घरे से आए रहे। अब 11 बजे तक खड़ा है, जान ला 5 घंटा। हाँ। भाई, चौराहा में मेहनत करे हैं, सबसे भाई बात करता है, कहाँ चलेगा, कितना चढ़ेगा। तो 5 घंटा में जब थक जाते हैं, हाँ, वो बात करता है। तो वह दुई समोसा और सब्जी लेई है, 20 रुपया मिले टोटल, और घरे से रोटी मिली है, हाँ, लपेटे हैं साथी। हाँ। बस खाए खाना बढ़िया, निकल ले। निकल ले घरे। घरे कहीं कमो ना, ना एकदम। अपने घरे मार्केट है बेकार है समय, काम जाए लायक ना ना। हाँ। एक ना बताइए, सुबह 9 बजे से आदमी कहता, "भैया चला, चला, हमरे ईंटा ढोए का, मोरंग ढोए का है।" तो उसे अच्छा दूरी पूछत हैं। हाँ, जैसे अगर मोरंग में हमारी गिरी है ना, तो मार के दूरी कहें, जैसे मान लो जहाँ गिरी है, कहे, "भैया ढोए का, कितना दूरी है वहाँ से?" हाँ, बता देगा, हाँ। अरे तो का सोचो, 10 से 5 से मतलब है, कितना दूरी है? मान लो आधा किलोमीटर दूर है, चारे चक्कर मारे 10 से 5 भाई। हाँ, उतना तो 5 में चला जावा ना, हाँ। लेकिन दूरियो बतावा उनका। हाँ। मतलब घरे चला नाप जो कि कै सीढ़ी तोरे घरे में है, कितना दूरी है, कितना का सब नाप के चला, कहीं पूछिए भाई। हाँ, हाँ, तो ये समस्या है। हाँ, हाँ। अब यही भैया, काम नहीं करना है किसी को, बेरोजगारी वाला जो खाली एक बहाना है। बहाना है ये कुछ नहीं, बेरोजगारी कोई कुछ नहीं, बहाना है। बहाना। और हर आदमी परेशान है जो व्यापार कर रहा है, क्योंकि उसको काम करने लड़के कहीं नहीं मिल रहे हैं। हाँ, लेबर प्रॉब्लम सब लेबर प्रॉब्लम हर आदमी पर, फैक्ट्री से लेके इंडस्ट्री तक बैठ जा रही है बिना लेबर के। लेबर बैठ जा रही है। सब फैक्ट्री बड़ी बड़ी बैठ जा रही, लेबर नहीं। अच्छा। भाई, लेबर काम करने तैयार नहीं, क्या करेंगे? तो आने वाले समय मशीन लेती अब मेन मुद्दा एक जरूरत है ना, मोबाइल टीपे का है। 300 रुपया रिचार्ज हो गया, बात खत्म, महीना। महीना पर। हाँ। बाप बैठा हुआ गारंटी पीरियड ताई। हाँ, गारंटी है जब तक है। हाँ, बाप। अरे, मरे के बाद उनके खेत खलियाना बिकत रहे धीरे धीरे, एक करोड़ पार हो गए। अच्छा, बिक के, हाँ। भाई, अपने इलाकों में का देखा था, वो चौराहा से लेके बाबूगंज तक खाली बिकता है। हाँ, बिकते हैं, हाँ। वो वाली पटरी देख ले, खाली बिकाता है बस। हाँ, हाँ। तो वो वाले हैं जिनके बाबू जब तक रहे तब तक खियाएं, जब वो चला गए, अब का होए, जौन छोड़ के गए, ओका बेचा, एक डेढ़ पीढ़ी तो वहीं पार हो गए।